जात है। हाँ, नहीं तो रोज रोज वही का जौन है कि हम अच्छे से तेल वेल डाल के पेंचकस से खोले मूंद के वही का अच्छे से तैयार करके रखी थे। अब का जानी कैसे जाम होई जात है, लागत अब दूसर लिए के पारी। हो एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। का होइगा रे पतोहिया? का जानी कैसे सासू अम्मा ये जाम होई जात है। रोज अच्छे साफ सफाई करके कपड़ा लत्ता सी होई तो अच्छे से रखी पोंछ पाँछ के। अब का जानी कसा के जाम होई जात है। अरे तो पुरानी होई गए हैं, आय 7-8 साल का होई गए हैं, हैं? अब की रक्षाबंधन में जाया तो जौन है अपनी महतारी से मांग लियो, कह दियो कि कुछ ना चाहिए, हम कन्या के चार में सिलाई मशीन दियो। अब काव कही सासू अम्मा से, 6-7 साल पहिले के बात अलग रही हवे, त दई दिहिन ना हमारी अम्मा जौन है कि हमार बप्पा रहे, बप्पा रही नहीं गए। अब जौन है कि को कमाए धमाए बप्पा तिनिक रहत रहे, मंजूरी धतूरी कई लियात रहे। अब को दई सिलाई मशीन। का भवा रे पतोहिया, मांग ले अब की, ठीक है, फोन करके बहिनन से बताए दे, रक्षाबंधन के एक महीना रह गए हैं, अपन मांग ली तो बहिनन से व्यवस्था कई लिया है। सासू अम्मा, अब का बताई तुमसे, अब 8-9 साल पहिले के बात अलग रही, हमारे नैहरे मइहाँ दई दिहिन ना है। अब जौन है केहू कमाए धमाए वाला है नहीं ना, अब भैया है तो भैया को लड़का बच्चा है, अपने अपने में परे हैं सब जने, तो हमका सिलाई मशीन कहाँ का दिया है? और एक बहिनी थोड़ी है ना, तीन तीन बहिनी कई का दिया है। तब का तीन तीन बहिनी, तुम्हार भाई करा कमात है, हैं? दे नहीं सकत सिलाई मशीन? अरे सासू अम्मा, तुम तो नाराज होई गई, गुस्सा न हुआ सासू अम्मा। देखा, पहिले की स्थिति परिस्थिति दूसर रही, अब के परिस्थिति दूसर ही, हमेशा हरदम थोड़े परिस्थिति एक ही तरह होत है, हैं? पहिले बप्पा रहे, ई खातिन जौन कहित रहन, जौन मिल जात रहा। अब भैया है, भौजी है, अब भौजी का हमें जनतुआ स्वभाव कैसा है। अब जौन दिया है, तीन तीन बहिनिन का दिया है, अब का है, सस्ता मद्दम निपाट देती अपन, कुछ नहीं तो 500-500 वाली साड़ी दई के, अब का उनसे मांगी, लड़का बच्चा है उन्हें उनके। नैहरे में को नहीं रहता बिटियन का, हमारे चंपा चमेलिया होरी होती, जौन कहती, जौन अपन जौन है कि दई दई था, चाहे भैंसी लई जाए, चाहे सोने का झुमका लई जाए, बनवाई दई, चाहे पायल लई जाए, जौन कहती, जौन बनवाई के दई था। हाँ, हाँ, बुढ़ंचा काहे ना लई जाइए चंपा चमेली होरी, अब की धरा है तब लई लिया है। अपने कलुआ के बाप से कह दिया भाई कि 1 रुपया अब की अकाउंट में बुढ़ंचा का लगावे का नहीं ना। जतना लगाए रहत अपनी बिटियन के यहाँ पटासे रहती हैं सब, हैं? रक्षाबंधन में यहाँ तीन तल्लाही कब झुमकी बनवाए दिया है, कब भैंस खरीदवाए दिया है, कब मोटरसाइकिल अपने दम दे खातिर निखारी दिया है, हैं? जस अपना करती, जस हमारे पंचन के नैहरे वालन के समझती दई दिए। अरे हमारी पंचन के मनसवन के कमाई उड़ाउतू बुढ़ंचा, तब दे दिया तू अपनी बिटियन कइहाँ, टिटियन कइहाँ। अरे का बच्ची, वहरी सुबेरे सुबेरे लड़ाई लागी हुई, जा अपन अपन काम धंधा करो, जा बिना मतलब की बातें करते हो। ई जौन कहती रही ना बुढ़ंचा, सब हम पंचा रसोइया से सुनी त रहे ना। बुढ़ंचा तो दियाबे करिया अपनी बिटियन के रक्षाबंधन में पटासी पटासी। तो इका मतलब थोड़े है कि जौन बुढ़ंचा दिए रक्षाबंधन में अपनी बिटियन कइहाँ अतना महंगा महंगा सामान, वतना हमारे पंचन के नैहरे मिले, हैं? जरूरी नहीं हमारे पंचन के मनसवन का कमाई उड़ौती तो अपनी बिटियन का दई देती हैं। हाँ, तो काहे ना तोहार भैया होर कमात है, हैं? तोहार भैया होर महतारी के हाथ में नहीं रखत एको रुपया, महतारी बनवाए बनवाए दे नहीं सकत है। बुढ़ंचा, कौनो जरूरी का कि तुम्हारे घर के नियम की तरह सबके घर में नियम लागू हुए हैं? जैसे तुम्हारे घर में नियम कानून लगाए हैं कि बेटवन के कमाई धरतू है, सब गच्चा गच्चा लई लेतू है, वही तना सबके घर में नियम नहीं है। हमार पंचन के भैया होरी खाली खर्चा खराबा दई दिया था हमारी पंचन की अम्मा हुनका, ई नहीं कि पूरा पैसा सौंपे रहे तुम्हारी तना गच्चा गच्चा लई लई पूरा पैसा। लड़का बच्चा वाले हमार भैया हमार भौजी का दिया था कमाई, लेकिन एक हमारे घर में नियम है कि जतना कमावा जाई, पहिले बुढ़ंचा के हाथ में धरा जाई, तब पतवाहन का जब जरूरत पड़ी, तब फिर पतवाह बुढ़ंचा से रिरियाए रिरियाए मांगे। अरे हमारी बेटवा है संस्कारी, तौन महतारी का सुनत है, और तुम्हार भैया होरी है संस्कारी, तो सुने महतारी के। बुढ़ंचा जबरदस्ती पैसा रखती हमारे मनसवन से मांगी मांगी के, बतौती संस्कारी है, संस्कारी है। बुढ़ंचा के तनी अकिल नहीं कि जौन है कि हमारी धरिया पतोरिया सब लड़का बच्चा वाली है, तो अपन अपन मनसवन के कमाई अपन अपन रखा करे। बुढ़ंचा सबके तीनी जनन के मनसवन का पैसा रख लेती गचाऊ गच्चा, कि जौ मर्जी हुआ जौन अपनी बिटियन का बनवाए बनवाए टिटियन का दियावा करती है। हमारे पंचन के घर में हमारे पंचे महतारी वही समझदार है, ठीक है। जब से बियाह होइगा, जब से हमार महतारी बाप कहि दिहिनी कि हमका ना चाहिए 1 रुपया, सारा रुपया जौन है अपनी मेहरिया का दिया, खर्चा चला। अब बस टेम टेम से दवाई दरमत कराए रहा, तुम्हारी तना नहीं कि पूरा पैसा गचो गच लई लिए। अरे का बच्ची, वरी सबेरे सबेरे लड़ाओ लड़का रे माई। जा तुम एक जनी गोबर पाथी आ जा, खाना बनाते रह जा, मंझला खाना बना जा तुम। हाँ, हाँ, खाना तो बनउबई करब, बनाउते रहे ना, लेकिन रसोइया से हम सुनित रहन तो फिर निखारी आए ना। हमहू जाइत बड़की जिज्जी गोबर पाथे, कौनो हमरे शौक नहीं लाग बुढ़ंचा से लड़े का, लेकिन बातें वही बीत के करती तो गुस्सा लागी जात है। बतावा भला, सिलाई मशीन मांगा नैहरे, मांगा बड़की जिज्जी, हैं? नैहरे बुढ़ंचा कहे से सिलाई मशीन मांग के लाओ। जहिका हम कहेन वा नहीं लड़ते, आय, ई दुइ जनी कइती करिके लड़े आई हैं। हाँ तो काहे ना लड़ी? अरे जौन बात ई बड़की जिज्जी कही रही, वह बात हमहू पंचन का तो कही सकत है, हैं? तुहार कौन भरोसा? का हम पंचे हरदई रक्षाबंधन मइहाँ जब जाई थे राखी बांधे, तो हमहू पंचन का तो यह बात कहतू, ई मांग के ला, हऊ मांग के ला, हऊ मांग के ला, हैं? का नहीं कहतू हमका पंचन का? अब की रक्षाबंधन में जाबे, जो प्रेम भाव से दे दिया हमारे भैया भौजी, वहाँ हम लइके चली आउबे, ठीक है? तुम्हरे मांगे से हम मांगब ना। अउ का बुढ़ंचा, तुम्हरे लाख भरा हुआ, तुम अपनी बिटियन का ये सोना दिया, चांदी दिया, हीरा दिया, मोती दिया, लेकिन तुम्हरी बिटियन का देख के हम पंचे अपने अपने नैहरे में ना मांगब, ठीक है? अपने नैहरे वालन का परेशान ना करो। सासू अम्मा, अब बैठ जाओ, तुम चुपाए रहा सबेरे सबेरे बिना मतलब का। जा छे छोटका मंझिला, जा अपन अपन काम धंधा निपाट ले जा बहिनी होरी। अब लगावे के परा एक खेते, वहाँ लगाई लीन जा छुट्टी मिलाई। नानी होरी आए हैं लड़ा लड़ा लड़ सबेरे सबेरे। अरे जइका कहन वइका नहीं चुन्ना लागत है, हैं? यही बदौलती लड़ाई आई जेठानी का। तो बड़की जिज्जी बोलती नहीं, कुछ जवाब नहीं दे पाती तो का करी हम पंचे? सुना करी तो हम पंचन का रहाई से नहीं मत बोलबे करबा। अच्छा जा तू कि नहीं ठैया से? नहीं, अब बताई तुमका पंचन का। चल रे छोटकी। आई सबेरे सबेरे नानी वारी लड़ाई हमसे। सासू अम्मा तुमहू ना बोला बिना मतलब कहिया सबेरे सबेरे होइहैं, जौन जइके नैहरे से मिलत है, अपन मिले। काहे का जौन जइके नैहरे से मिले? जब हम अपनी बिटियन का दई तो वहाँ पंचे अपने अपने नैहरे से लइके आवा करो, ठीक है? अब की जौन जौन कही जौन जौन अपने अपने नैहरे से सामान मांगो। अब इन्हन से फोन करके बताइ दियो कि हमका सिलाई मशीन चाहिए, हमारी अब मशीन जौन है खराब होइ गई, 8-9 साल होइ गई, खराब ना होई, हैं? हम नई खरीद के ना दिया भाई, जत्ते घर भरन के कपड़ा सिए जाते, कह दिया नई मशीन दिए तुम्हारे नैहरे वाले। करा फोन अपने नैहरे वालन के, कर, कह दे व्यवस्था कर लिए, बकी धई राखें। देखे बुढ़ंची कहिया मानी ना। अब सासू अम्मा का कही अब सबेरे सबेरे। हम जतना कहन वतना सुन, कर अपनी महतारी का फोन। अच्छा ठीक है, करी थे। हेलो। हाँ बिटिया, का हाल चाल है? का है अम्मा, तबीयत खराब है का? हाँ बिटिया, इस साइड हमारी वहाँ जोड़ी बुखार धरे हैं। का करी बिटिया, मैं तबीयत से परेशान रही थे। अच्छा अम्मा, दवाई दरमत कराए लिया अम्मा। हाँ बिटिया, भैया तोहार चले गए ड्यूटी पर, अब लइके दवाई ववाई दई गए हैं, लेकिन ठीक ही नहीं बा, फायदा आराम नहीं मिलत है। पैसा वैसन का थोड़ा दिक्कत ही है बिटिया इस समय, अब का बताई हम, डॉक्टर के पास ले जाए के टेम नहीं ना बा भैया का। अच्छा अच्छा अम्मा, चलो कौनो बात नहीं अम्मा, हम तो ऐसा नहीं करे नहीं हाल चाल खाती नहीं अम्मा। अच्छा ध्यान रखा आपन। ठीक है बिटिया। ए बिटिया, घूमी जावा है। हाँ हाँ अम्मा, उबे घूमे उबे, रखी था अम्मा फोन। चलो ठीक है बिटिया। नानी का जौन कहे खातिर फोन करिन, उ तो कही नहीं। हैं? अब फालतू का जौन है दिमाग लड़ाए रही घूमे घामे का। अब रक्षाबंधन के पहले कहू का अपने अपने नैहरे जाए के नहीं बताए दीना। अब सासू अम्मा देखे नहीं ना, हैं? देखे नहीं कहीं भी तो हमारी महतारी का तबीयत खराब है, अब पैसा कौड़िन का दिक्कत ही है। अरे सबके नैहरे वाला इहे कहत ही दिक्कत ही दिक्कत ही। कहीं यहाँ कहत हैं कि अब हम ठीक हैं, बढ़िया अच्छा कमाइत अच्छा खाइत, कहूँ ऐसा ना हुआ बिटियन का दिए का पड़े। कतने कंजूस तुम्हारी पंचन के नैहरे वाले। बुढ़ंचा मनिया ना बुढ़ंचा, चाहे केहू का तबीयत खराब रहे, चाहे जूड़ी रहे, बुखार रहे, लेकिन इनका जौन कहे वो हुए का चाही। फिर आइ गई तुम दुई जनी लड़े। सुबेरे सुबेरे मारिन हमारे दिमाग खराब कर दीन लड़ी लड़ी के। देख लिया बड़की जिज्जी, देख लिया बुढ़ंचा का। ये बड़की जिज्जी, तुम काहे बोलतू नहीं ना, तना सिधाई ना बना करा, ठीक है? मन करत है का बुढ़ंची कहिया, जौन है कि उज्जर उज्जर बार लिया, मन करत यहाँ पकड़ के चोटिया गिन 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 नचाए दे। यहाँ तो हमारा मन करत कि बुढ़ंची कहिया पकड़ के चोटिया गिन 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 उठा पटक उठा पटक कर कर नचाई। देख लिया, सास का नचाई है, सास का नचावे वाली बनी है, तना कड़क न बनी तना तो नचाए हो तू अब बता का। अरे मैया रे मैया, ये बुढ़ंची का जनी कहाँ से टपकी पारी है भाई, तो चली गई है रहे। लाओ, चाह बनी गई, वो नानी वाली इतनी खाए के दे दिया, पी ले, पी के जाई हम कहूँ अपने सखिया सहेलियन से मिली आई जाए। लाए तो सासू अम्मा, और कौन तुम्हारे काम आई है? चुरिया लइ लियो, सावन के हरियर हरियर चुरिया लइ लियो। लइ लियो भाई फैंसी चूड़ी, फैंसी कंगन लइ लियो। बड़की जिज्जी चुरिया आई बिकाए, चली लइ लइ चलाई। हाँ, आई तो है बिकाए। चल रे बड़की, तोय का चुरिया लइ दे चले, सावन का हरियर हरियर पहिनी सु। चलो सासू अम्मा। का नानी वाली, का सासू अम्मा चलो, हैं? अबे तो बड़ा तीखा तीखा बोल बोलत रही मिर्ची जैसे, हैं? अब चुरिया के नाम पर सासू अम्मा, अबे तक का बुढ़ंचा बुढ़ंचा लगाए रही। देखे बहिनी, बड़ी जल्दी बात पकड़त है हमार सास। अब का करी बहिनी, काम बनावे के ता बोलइन का परी। अरे सासू अम्मा, अब जहाँ चार बर्तन रही हैं, जहाँ खटकी हैं तो हइये। जौन है कि कौनो बात नहीं सासू अम्मा, सॉरी बोली थे, सॉरी। हाँ सासू अम्मा, हमारी सॉरी। बोलित है। अरे तोहार पंचन के सोरी का लइके हम अचार डारी, हैं? पहिले तो लड़ी लड़ी हमारी खोपड़ी सबेरे से खाइ लिया, अब जौन है कि सोरी बोल रही हूँ। चल दे, चल दे बड़की पतोहिया, चल तोहिका हम चुरिया लइ देई, चले जाए बैठाई पंचे। लड़ो लड़ करतू ना नानी होरी, तुमका अबहिन देवउबे, अच्छे से हम चुरिया खरीदउबे। चल रे बड़की पतोहिया, चल तो। एक बात कहिया सबर नहीं, एक बात कहिया, हैं? कतन्नी हंसा जबान लड़ावे का दइ दिया दुइ जनिन का। कहाँ बड़की पतोहिया कुछ तो मिर्ची इन दुइ जनिन का लागत है। ए सासू अम्मा, हमहू का नहीं लिए चुड़िया, अगर लिए का है तो हमें तीनी जनिन का लियो, देवरानी जेठानिन का, नहीं तो अकेले हमका ना लियो, ठीक है? अब कौनो बात नहीं, हमरिन वजह से लड़ी हैं, हैं? हमरिन बात पाई हैं, दोनों साइड लिहिन है। आ न लड़ती तो बहिना, अगर इनका न लेतू तो हम न ले सासू अम्मा, हमका न नीक लागी फिर। देख लिहा बुढ़ंचा, अगर हमका पंचन का न लिया है ना, तो फिर हमार बड़की जिज्जी न लिया है। देख लियो, देख लियो, एक फिर बुढ़ंचा। सासू अम्मा, लाई दिए चले, नहीं चुरिया वाली फिर निखारी जाए। चलो आओ, आओ तीनों जनी आओ, लाई दे चले आओ। मनिहारिन का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। लइ लिया भाई, जइका जइका लिया कोई चूड़िया लइ लिया, नहीं हम जाइत है। ए बड़की जिज्जी, चलो नहीं वह जात है चूड़िया वाली, चला जल्दी से। हाँ रहा, जल्दी जल्दी आओ। अच्छा अच्छा, टिकलिया देखी भई हुआ तो भागा पछाड़ वैसे, हम पंचे अपनी अपनी पसंद का पसंद कइ लई। अबई कहाँ देखी भइन, एक एक परसंग करी त फिर लाई, मजबूती मजबूती निखारी। वहीं बीच में यहाँ खड़ी हैं घोसी, हैं? किनारे वैसे पछर के बैठा हम पंचे लई। अरे तो चूड़ी वाली आई, सबकी खातिन आई हैं, कौन एक का नाम पट्टा थ्वारे हैं, हैं? तुमहू देखा, तुमका को पकारिया है, देखा तो नहीं तुम्हें। चूड़िया तो बड़ी नीकी नीकी आई हैं, हर कलर की चूड़िया, मजबूती वाली पक्का एक चूड़िया है सब, पहन लिया तो 6 महीना का छुट्टी। देख लिया जा, जौन जौन पहिरे वाले कोई ले लिया अपन, पैसा फिर दई था एकंठा। ई हती है चटकिलिया, तब बाई तो पहिरबे वाला ले लिया बाई, देख नहीं ले तू बीच में टांग अड़ाए कैसे खड़ी है। ऐसी आ जा छोटकी, ऐसी हमारी कह दिया। मनिहारिन पहिले हमका पहिराई दिए, काहे कि हम पहिले आए हैं, बाद में तुम पंचे पहिरत जायो। पहिरे ई आई है तो ये पहिले पहिनी है, बाद में सबका पहिरत जाई। 1 घंटा से तइनन से देखे, देख रही, देख रही, इनका कौनो चुरिया पसंद नहीं आए रही। अब लइ लिया हमसे प्रसाद, चुरिया पहिरे तुम बाद में। छोड़ी दे छोटकी, नहीं बहिन, हम बतौबई अच्छन से, हैं? चुरिया पहिरे आए कि हियाँ जौन है कि बवाल कराए है दुनिया भर का। बुढ़ंचा तुम चुप्पे बैठी रहो, अब बहिन इनका हम प्रसाद दे दे पहिले। वही मैया रास्ता घेरे आड़े खड़ी हैं, ई नहीं कि हम पंचन का ना पहिरे दे रही, ना तो खुदे पहिरी रही। सबेरन से का हम देख रहने का घुघुट्टा ही का लड़ाओ लड़ा, लड़ाओ लड़ा, लड़ाओ लड़ा लगाया है, पाई गए प्रसाद। का जानी बुढ़ंचा जब देखा जब मुंगरी निखारी लेती है, हम ना पहिरे चूड़ी उड़ी जा। अब मजा आवा, पहिर लिया चूड़ी। पाई गई प्रसाद, अब मऊ जाई पहिर लिया चूड़िया। हंसी है, हंसी है हमारी छोटकी का हंसी है। अब तुम्हार चोटिया पकड़ के हम नचाइन दे तुमका हम गिन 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 गिन। अबे यहाँ मार खवासी है। मारा बुढ़ंचा मारा, मारा तुम मारा, लेकिन इनका तो हम छोड़ब ना। अरे बच्ची होरी चुरिया लिए आए हो कि का आए करे आए सब जानी। जा जा हम चुरिया फुरिया नहीं पहिरे का। खोली खोली धरवावत गई सब जानी आए। अब बताओ तू नहीं पहिरे का। चल रे आयोडेक्स लगाई दे चल छोटकी। रहे दिए मनिहारिन बच्ची औरे दिन आयो। हे काकी, कहीं बीत के हैं तोहरी पतवा है, तीनी तोहरी पतवा है आई रही। हाँ, हाँ, यही बीत के हैं ससुरी, जहाँ जाती जहाँ बेइज्जती करवाए रहती हैं। रहे दे मनिहारिन बच्ची, औरे दिन आयो तुम, रहे दियो। आज तो बवाले कर दीन चूड़ियन पा। सबेरे से हमरे घर में बवाले बवाल होई रहा। देखी तो जाई, एक वैसी गए चटकिलिया का लइके, एक ऐसी गए। पहिले हम चटकिलिया का यहाँ छोड़ाई जाए। बतावा ता भला, चुरिया निखरवाई लीन, हम फैलाए बैठी है, सब जनी भाग भाग गई। आज हम तुमका छोड़ब ना। छोड़ी दे बना, हाँ सब छोड़ी दे मंझली। हम कहीं छोड़िया कि ना छोड़िया, हैं? तोहरे मारी हम। बुढ़ंचा तुम हमरे पाछे पाछे ना, आज हम इनका पूरे गांव भरे में नचनी नाच नचाए दई। अरे छोड़ दिया मंझिला, उनके आयोडेक्स लगा के चली आवा, छोटका के तुमहू आयोडेक्स लगवा रहे लागत है। छोड़ दिया, देख लिया सासू अम्मा मुंगरी उठाइन, जल्दी छोड़ो। बड़की जीजी आज हम इनका छोड़ब ना। जल्दी आज इनके हम चोटिया पकड़ के उखाड़ ना लिया पूरे बार, आज हम इनका छोड़ नहीं सके थे। अरे दादा, दादा, चटकी लई हियाँ से चुप्पे, नहीं तो आज बवाल होई जाता आज। अगर ई काकी ना मारत मुंगरी त चली त काकी, ए मनिहारिन बच्ची, औरे दिन आए पहिरबै चुरिया। ए बच्ची होनी खोलवाए धरवाए त पहिरिन लिया, जौन मारपीट होई गा, होई गा। नहीं, नहीं, अब ना रुकबै हम। पाई गई नानी तोहूँ परसाद, जाए ना उनके आयोडेक्स लगाओ जाए। चल रे मंझली, चल। सबेरन से लड़ा लड़ा लगाए हैं। चल रे मंझली, चल, लगाए दे, चले, समझाई त रहे ना, मगर मिनहा कर दे, माने नहीं ना। आँखी फुरवाई लिहो, चुरिया ऊपर से केहू नहीं पहिरा। जा रे मनहंटनीवा जा, अउरे दिन आइस। हमरी पतोह यही तना बवलनी ससुरी। ला अइसी ला, हम लगाई दई आँखी मइहाँ, ला। आयोडेक्स खतम होए वाली नानी होरी, का जानी कतना मार खातू, कतना आयोडेक्स लगावा जाता, बहिना सुधरतू नहीं तुम पंचे। सबेरे से लड़े लड़े नानी होरी लगाए रही, पाई गई परसाद अच्छे से। यही चाहती रही सबेरे से। हाँ, बुढ़ंचा जैसे कहू जान बूझ के लड़त है। अरे जब लड़े वाला करिया तो लड़बे है ये। तो बड़की काहे नहीं लड़त? वहू तो लड़े के चाहिए, तो कबो नहीं लड़त है। आँखी फुरावे के शौक लाग रहा नानी होने का। जा, जा बड़की जिज्जी, हम आराम करे। जा, जा, आराम कर ली, जा, 2-4 घंटा में भाई आँखी ठीक होइ जाए, जा। ए बड़की जिज्जी, खाना बना के धर दी ना, दे दिया सबका निखान निखान के। अब जाए, जाए, हम आराम करे। जा तुम जाओ, टेंशन ना लिया, जाओ। सासू अम्मा निकाल लाई खाना। देख लिहा बहिनी होरी, यही तन के बवाल हमरे घर मा रोज होत है, देवरानी जेठानी मा सास मा। ए बहिनी होरी, माफ करत जाए, कल टेक्निकल इशू के कारण जौन है वीडियो नहीं आ पाई रहे। और इस समय बड़ी प्रॉब्लम पड़ रही है, पता नहीं का होइ जा रहा शूटिंग मा, तो दिक्कत आई जा रही है। बाकी आप लोग बहिनी होरी प्यारे प्यारे कमेंट करे रहा परसों वाली वीडियो मा यहाँ, तो सबके नाम ले लिया जाए, सुन लिया जाए सब जने आपन आपन नाम। सबसे पहला और अच्छा कमेंट करिन है मनीषा गौतम बहिनी, लिखिन है कि बहुत ही प्यारा वीडियो बनाती हैं आप, आपको मेरा फुल सपोर्ट है, ऐसे ही वीडियो बनाते रहिए और खूब आगे बढ़ते रहिए। बहुत अच्छा कमेंट लगा रहा है मनीषा बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और जो कोई भी कहत हमका बहुत अच्छा लागत, फुल सपोर्ट करत आगे बढ़ते रहिए का अपना कहत है, तो बहुत दिल से अपना निकलत है कि सब लोग कितना सपोर्ट करत, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है राशि के नाम से आईडी, लिखिन है नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से बहिनी, बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद। अगला कमेंट है आस्था पटेल बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है जीजी, आस्था पटेल, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मानवी गुप्ता बहिनी का, लिखिन है वेरी वेरी नाइस, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शिव कुमार भैया का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है विभा वर्मा का, लिखिन है बहुत ही अच्छा वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो रहा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है दीपिका सिंह का, लिखिन है हैजा गड़ाऊ, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है नसीम बानो बहिनी का, लिखिन है गुड वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है पंचम कुमार भैया का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है मोटका जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है उपासना झा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रोशनी गौतम बहिनी का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो है जीजी, और लिखिन है कि कानपुर से रोशनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अंगूरी पाल भैया का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, पूरी फैमिली अयोध्या से, बहुत बहुत दिल से ऑल फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है पानी शहर के नाम से आईडी, लिखिन है सुपर से ऊपर, बहुत बहुत ही ज्ञानवर्धक और मनोरंजक से भरपूर। अफरोज फतेहपुर से, यूपी से हैं अफरोज बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहिनी है कि भैया समझ नहीं पाए, माफ करेउ, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है विष्णुपुरिया के नाम से आईडी, लिखिन है वेरी ब्यूटीफुल वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सिंह लक्ष्मी के नाम से आईडी, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है कि मंझिला और छुटका की लड़ाई बड़ी गजब की है, और लिखिन है शक का कोई इलाज नहीं है, और नाइस वीडियो संध्या ज्ञानपुर से, बहुत बहुत दिल से धन्यवाद। एकदम सही बात कहे हो बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राजन पाल भैया का, लिखिन है पार्ट 2, बहुत बहुत दिल से धन्यवाद। पार्ट 2 नहीं आ पाया, माफी चाहित है आपसे, बहुत बहुत दिल से धन्यवाद। कल टेक्निकल इशू के कारण वीडियो नहीं आ पाई रहा है पार्ट 2, तो माफी चाहित है आप लोगन से। अगला कमेंट है वकील के नाम से आईडी, लिखिन है बहुत ही अच्छे वीडियो थी आप लोगों की, वेरी नाइस, और लिखिन है कि वेरी नाइस सी कहा जीजी आपने, औरतें आते ही घर में भाइयों को अलग करवा देती। हाँ हाँ, सही बात है भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है साहिल के नाम से आईडी है, लिखिन है कि बहुत बढ़िया बड़की जीजी बोली, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है छोटू श्री भैया का, हंसे वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है रौनक मौर्य भैया का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है, परिवार में बड़ों का होना बहुत जरूरी है दीदी जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, एकदम सही जानकारी, एकदम सही बात बताए हो आप। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि बहुत बढ़िया वीडियो है जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है साहिल के नाम से फिर से आईडी, लिखिन है बहुत बढ़िया बड़की जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है, फ्रॉम प्रयागराज, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है ऐना कश्यप बहिनी का, लिखिन है जीजी, कटहल की पकौड़ी, अच्छा, कटहल की पकौड़ी बनाइए, कटहल का सीजन है, आ रहा है। बहुत बहुत दिल से धन्यवाद ऐना बहिनी, जरूर बनउबे। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है वेरी नाइस ललका जीजी, कितना ड्रामा करते हो आप, सबकी बोलती बंद करवा दिया। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है कि सही कहा जीजी आपने, मायके कुछ ही समय अच्छा लगता है, एक दिन मेहमान फिर बेईमान। संध्या ज्ञानपुर से। सही कहे बहिनी, एकदम सही बात बताए, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है उमा शंकर भैया का, लिखिन है लखीमपुर से, पार्ट 2 इसका और कल देखना है दीदी, और हम इंतजार रहिएगा। माफ करे भैया होरे, टेक्निकल इशू के कारण वीडियो नहीं आ पाई है, माफी चाहित है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है गीता शर्मा बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो, बहुत ही प्यारा वीडियो बड़की जीजी, ऐसे ही आप बनाती रहिए जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद गीता बहिनी आपका। नेक्स्ट कमेंट है गरिमा तिवारी बहिनी का, लिखिन आपकी सारी वीडियो मेरी मम्मी देखती हैं, बहुत अच्छा है। उत्तर प्रदेश बाराबंकी मथुरा नगर गांव से आपको और आपके चैनल को फुल सपोर्ट है। मम्मी जी का बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है गजब, मजा आ गया। बहुत औरतें होती हैं ऐसी जो किसी को देख नहीं सकती, परिवार में मिल के चल नहीं सकती। नाइस स्टोरी दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद इशिका बहिनी। अगला कमेंट है कीर्ति श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है आज का एपिसोड बहुत अच्छा लगा, ऐसे महिलाएं समाज के लिए बहुत गलत होती हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है यही हाल है मेहरिया का, बहुत ही समझेंगी और महासंग्राम कर देती हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा बहिनी आपका। अगला कमेंट वकील के नाम से फिर से आईडी, लिखिन है नाम जरूर लेना मोटका जीजी, सानिया खान, उमारिया खान। बहुत बहुत दिल से धन्यवाद सानिया बहिनी आपका, उमारिया खान बहिनी आपका। अगला कमेंट अपर्णा बहिनी वाजपेयी के, लिखिन है मम्मी कह रही हैं इनका भी इतना लड़ना अच्छा नहीं है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है किरण सिंह बहिनी का, लिखिन है कल मेरी एनिवर्सरी थी, इसलिए शाम को वीडियो नहीं देख पाई, कोई गाना सुना दो मेरी एनिवर्सरी पर, किरण सिंह उन्नाव। अरे बहिनी ध्यान नहीं रहा, लेकिन कॉन्ग्रेचुलेशन आपका बोल दिया रहा है, फिर से कॉन्ग्रेचुलेशन दिव्या आरवीएल की टीम की तरफ से। और कल वाली वीडियो में प्रॉमिस करित है कि आपकी एनिवर्सरी के लिए जरूर गाना सुनावा जाई, ठीक बहिनी? बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है मम्मी कह रही थी कि सबके सामने कूटी गई, ये तो अच्छा बात नहीं है, और जेठ जेठानी के आगे बाल बच्चे हो गए हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी आपका, एकदम सही कहो। अगला कमेंट है सोनिया विश्वकर के नाम से, हार्ट वाली इमोजी दिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ जौन भैया बहिनी प्यारे प्यारे कमेंट करिन है परसों वाली वीडियो में, सबके नाम लइ लीन गए हैं, सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। जौन भैया बहिनी नहीं कमेंट कर पाइन है, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। यही के साथ वीडियो समाप्त हुई। आज के वीडियो में बहुत बहुत अच्छे अच्छे कमेंट करत जाओ, ताकि कल वाली वीडियो में आप सबके नाम लइ लीन जाए। और दिव्या आरवीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का सब्सक्राइब करें, लाइक करें, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दें। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।